करी भइया बहिनी लोग, सोचत रहेन आज साग बनाइब, तो सगवे नाहीं लाए पाए रहेन कल्हियाँ। तो इहे मटर छिलित है, जाइत है निमोना भात बनाइ लेबे। और देखित है संघरी उंघरी मिली केहू के, ललका दखिनहा के, तो चली जाब आज सगवा लै आइब तो संझक बनाइ लेब। काव करत ही बड़की जिज्जी? लागत है आज मटर वटर छौक जाई का? अरे आओ ललका, कहाँ ही दुनिया जात ही दादा? अरे बड़की जिज्जी, आए रहेन ये तोहरे ही लगे। देखित है तू मटर वटर छिलत ही बैठी। का करी बहिनी, अक्को सब्जी नाहीं आज रहा, तो हम कहेन लावा आज निमोनवे बनाए डारी। हम तो कही बड़की जिज्जी जात ही मटर वटर छौके दादा चाय के संघरी खाए खरती। मना तो कहते रहा ललका कि ला मटर छौक लियाई, चाय बनाए डारी, पी खाई लियाई। अब जाब कहूँ खेते बारी में साग वाग मिली तो लाइब तो साग भात बनाए लियब। तो फिर सोचेन कि किए जाने मिले समय से कि ना मिले साग वाग, अपने खेते में तो अक्को बेथुआ है नाहीं, और समय से जनाई खनवा होइ जाई तो जनते ही झिनकू बप्पा का हमरे चिल्लाए लागत हेवै। ई तो बतिया है बड़की जिज्जी, लेकिन हम सगवे खरती तोहरे लगे आए रहन। भतार काटो, हम अपने सोचित है कहूँ मिल जाए साग, या यही हमसे माँगे। आई जाओ हमार जिज्जी, हम तुमसे माँगे नाहीं आए हन, हम तो यह आए रहन कि चलो कहूँ से खोट लावा जाए सगवा। मने दर दुपहरिया में साग खोटी जात है, ये जुनिया सूत उठ के चली जाओ, सीत होई कुल खेतवन में। अरे नाहीं जनती जिज्जी, जात रहन मटर छीले कि लाओ आलू मटर के सब्जी बनाई लियाई, और भात और रोटी। इतने में पहुँच गए बुढ़िया हमरे, कहिस कि चाहे जहाँ से जाओ बेथुआ हेर के लइके आओ और सकपहिता दाल बनाओ, रोज है तरकारी भात बना के धई दिए हैं। तो बताओ जिज्जी, अपने खेत बारी हइये नाहीं है, दूसरे खेते में जाओ बेथुआ खोटे, केहू वहर से चार गारी दिए थे, केहू वहर से। तब ये चली आएन तोहरे लगा, हम कहेन देखी बड़की जिज्जी जइहें कहूँ, तो जाई हमहूँ एक मूठा ले आई बेथुआ बनाई देई दलिया, नहीं बुढ़िया हमरे जिए नाहीं देई। अब काव कही ललका, हमार तो नाहीं ही जुनिया जाए के मन कहत है केहू खेते में बेथुआ थुआ खोटे, लेकिन अब तू आई गई हो, इतना कहत ही तो चलो चली देखी केहू खेते में हियाँ आरी मेढ़े से लई आई। अब मिल जाई तो हमहूँ नाहीं निमोनवा बनाई, सगवे भात बनाई लेब। साग भात हमहूँ खाई ली थे, झिनकू बप्पो खाई ली हैं हमरे, बूढ़ा बुढ़ऊ हमरे खाई ली हैं। तब चलो जिज्जी, चलो लई आवा जाए, सौकेरे बनाई लियाई। चलो बहिनी, नाहीं मिली तब देखा जाई। हे जिज्जी, चलो दखिनहिया के बोलाई लिया जाए। उ जात ही का जानी केकरे में से रोज ले ले आवत ही साग। चलो तो बोलाई लिया जाए, उ बताई केकरे में से लावत ही। ए दखिनहा, दखिनहा, का करत ही हो दखिनहा? ई कहाँ है बड़की जिज्जी? लागत है घर में अपने ही का। अरे चाहे जहाँ रहा, घर में चाहे बहरवा, बोले के तो चाही। चलो घर ही देखा जाए दादा, का करत ही। अरे बहिनी, नहाई जून होइ गई है तो अबही ताने सूतत ही। दखिनहिया, हे दखिनहिया, बताओ ले हाल बड़की जिज्जी, इतना गोहरावा जात है, ना जानी कौन मेर का सोई है कि अबही आजुन भर आँख ना इनके खुलत है। दखिनहिया, हे दखिनहिया, कितना सोइबे रे, नहाई जून होइ गवा। भतार काटो कुंभकर्ण भई, आँख नाहीं खुलत है इनका। का हो बड़की जिज्जी, का हमें गोहरावत रही तोरे सब? अजुअर होई गे का? मने कब के अजुअर भया दखिनहा, इतना तू निधड़क सूतत ही, जान नाहीं पावत ही अजुअर भई कि नाहीं। ई खाना पानी कब तू बनइबो? का करी जिज्जी, रतिया में देर से सोयन, अउ यह जुनिया अखिए नाहीं खुला, सोई गयन बहिनी, बूढ़ा हमरे नाहीं आई कि लाओ जगाई देई। अच्छा चलो दखिनहा, अब उठो, हमरे सब जगाई दियन का हो, नाहीं अब तो चार गारी अपने बूढ़ो से पौतियो। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, कहाँ जात ही जुनिया तोहरे सब? अरे दखिनहिया आए रहन हमरे कि ते बेथुआ रोज कहाँ से लावत है? चलते बताई देते, हमरहू खोट लियाई ते, लाई साग वाग बनाई ली, दाल वाल। अरे जिज्जी, तू नाहीं जान पाई, वही चटकिलिया खेतवा में से तो लाई तो है। तब चलो दखिनहा, चलो खोट लावा जाए, तब वही लागे आओ कुछ करो धरो। अरे जिज्जी, अब तोहरे सबका बताई दिया, जाओ खोट लाओ। इतना देर के हम ऐसे उठन है, ओकरे बाद महिया नल पे बर्तन गाजा हम माजे खरती। राती के खात पियत देर होई गे, माजन नाई, नल पे भी आए रहन कि सुबेरे उठब माज लियब। अब जाई माज वाज ली बड़की जिज्जी, नहीं तो बूढ़ा हमरे कहूँ देखिहैं तो चिल्लाही लगिहैं। भतार काटो, अबही तक सूती रहो तब नाई बूढ़ा डरा रहा। अब चलो हमरे सबके संगरी खोटुआई लाओ, तब वही लागे करो कुछ जौन करे खुए। चलो जिज्जी का करी, खोटुआई लाई तब आई कुछ करी। चटकिलिया जान पाई तो बोली तो नाई। अरे जिज्जी बोली कहत हो तू, हले नाई देई खेतवा में, हम चोरी चोरी खोट के लइके आई त है रोज। चल दिहु गाठी जोर के तीनों जनी, वह हमार खेत पाए हो फूके के। ई काव कहत ही रे चटकिलिया भतार काटी? काव कहत है ते, हमरे कहाँ जाइत है ते जानत है? अरे दखिनहा भतार काटो से पूछो, कहाँ जाती हो? रोज वो हमरे खेते में से बेथुआ लाए लाए हमार खेत भर फूक डारी, मारी लाही भर कचर डारे ही कुल। अबही काल गई है खोट के लइके आई है। हम देख नाई पाई थे, रोज जात ही। देख पाए होई तो ना घुकटार कहिया, वही कचरे होई तो लताई मुकवाए। ए चटकिलिया भतार काटो, अब बोली भर ना, चुप्पे रहियो। जब तू देखियो नहीं तो कैसे जानी कि दखिनहिया खोट के लाई है? मोटको भैंसिया, टोला भर के लड़िको वहीं खेलत रहे खरियाना में, देखी ना क्यों नहीं खोटत रही। देखा थी बड़की जिज्जी, एका चटकिलिया भतार काटी कहिया, के सन नासे के गरियावत ही। हाँ, जुल्फा हो, हमर नासे के गरियाई था, हमार खेतवा फूके हैं तो हम गरियाइब नहीं। मने तू एक्को दाई आई हमसे पूछे? बताओ तू, आई हमसे पूछे कहियो कि दखिनहिया काहे हमार लहिया कचरत है रोज जाए जाए? अरे भतार काटी घुघटारी, कहियो ते पूछे कि चटकीला जिज्जी हो, तोरे बेथुआ बाई खेतवा में खोट ली कि ना खोटी? हाँ, खोट के लायन है, काव कई लेबो तू? और जाई था फिर खोटे, लेके आई खोट के। चलो खेतवा में जौन करे को तौन कई लियो, जाई था हमरे। चलो जिज्जी। चलो भतार काटो, चलो। चलो आज बिना मार के गोड़वा तूर दिए, छोड़ब नाई। चल ले ललकी, चल, चल तो, देख आज काव कई थी। भतार काटो बहुत नड़बड़ भई ही। उ दिना भुलाइ गई चुरका, हाँ? जब धनिया पतवा खोट खोट लइके जात रही हमरे खेतवा में की। ए जुल्फैया भतार काटी, कहियो नाहीं तोरे खेते में गएन धनिया खोटे। हाँ ठीक है, तू नाहीं जाती हो, हमरे जाई त खोटब, देखी त काव करत ही बात तू।